भागा। चल, चल। अरे राम हो। अरे। चला, घाम होत हा बहुत जोर के, चली घरे, नहीं त बहुत जोर के घाम लागत हा। चला, चला। चाहे जौन होए, बाबू हमार रोज कहिहैं कि उ ट्रेन पकड़ लेहे है, उनका बेटौना के जौन है, ओकई के कहे। हमका रोज सुनावत, आज हम ट्रेनिया पकड़ा जरूर, आज जौन हो जाए देखा जाए। भलाई व्यवस्था, आज जौन कटिया से मछरी मानी मारे जात है, आज हम ट्रेनिया पकड़ब यही से, चाहे जौन हो जाए। चल रही लगावे। हाँ, हाँ, ठीक नहीं है, मार चलत ही आज, बैठा रहा है, देखी कब तक आवत कि ना है। गुल्ला उल्ला गोरबे करे। ब्लड प्रेशरवा यहाँ का करता बे? का करता है यहाँ? आज हम मामा मूड खराब, हमसे लाग्या जिन। ई सब का हुआ हो? अरे यार, कटिया देखत आई। हैं? कटिया आई। ई का होत है? यार, आज बाबू हमारे जौन है, बहुत अंग्रेजी पेलत हा 2-3 दिन से। हाँ, का कहा था? उनके जने दोस्त आवर है, दू जने के। हाँ। कहे उनके बेटौना जौन है, मछरी पकड़े का, और हम रहिन बैठा पिछोरवा। फिर कहता हूँ तो जौन है, उ ट्रेन पकड़ लिहिस। ऐसे तो मछरी मारा जाता है, ट्रेन कहाँ से मारा जाता है? यार बाबू, तुम्हारा कहीं ट्रेन पकड़ी सु, जौन है, देखा कब लौटा था, तम आज ट्रेन मारा चाहे जौन हो जा कटिया से। हम तो पहली बार सुना था कि ट्रेन मारा जाता है ऐसे। अरे तो पहली बार सुना, लेकिन आज हम बिना ट्रेन पकड़े आज जाब ना, मारब आज ट्रेन जरूर, आज पकड़ लेब। आज बाबू को अपने दिखा देब हम ट्रेन पकड़े ही आज। कैसे मरबा हो? अबे देखा भैया, फंसे हैं, देखिए फंसे भाई। मछरिया तो मारी जात है। तो बाबू, मैं तो का कहत रहा, ट्रेनिया पकड़े है उनके बेटौना। उ ट्रेन मछरी के नाम है। तू यार हट जा, मूड ना खराब कर, हमारा मूड खराब है, हट जा, कहते चला जा यहाँ से, हट जा, कहते यहाँ जा। तोहार दिमाग खराब है लगा था, तोरे बाबू से बतावे के पड़े जा, जाके। उनको घर ले जा, बिना हमारा ट्रेन पकड़े ऊपर न जा। जाते हैं, तोरे बाबू से बता दे, जा। जा, हाँ, जा, जा। का सुबराइन से मारी सारे भुनगा हो जाए। कतो देखात ना, झोला ओला लई निकरा है सार, कटिया उटिया लई। सरो सार पगलाई गया, ओके बपुआ पगलाई गया है। कतो रेलगाड़ी में फंसाई जात है कटिया से, हैं? हाँ हो। का बोला दादा, जय राम। जय राम। का हाल चाल है? ठीक है यार। अरे ब्लड प्रेशर वो देखा कतो? अरे वो तो हुआ का कहत रेलगाड़ी फंसावत बा। नाही। कटिया से वो। बस ससुर। हाँ दादा। नाही यार। अब आए देखी ना हम। कटिया से रेलगाड़ी? कटिया से। ई कैसे हो? पता ना, इससे कटिवा बनाए है, जैसे मछरिया मारी जात है। अच्छा। वही से कहता हम आज फंसौबे। वो तो कहता हमसे साथ जाते मछरी मारा है। मछरी ना, कहता हम रेलगाड़ी मारब। अच्छा, हाँ, ओका वही ना बतावा करान है कि उनके बेटौना ट्रेन पकड़ ले आए ना। हाँ दादा, बोला। अरे वही ना सब जने बतलात रही ना। हाँ। कि उनके फलाने बेटौना गा ट्रेन पकड़ के ना कतौ। हाँ, हाँ, हाँ। कहानी सार उहे तो ना पकड़ेगा, आ फंसावे। लागत तो ऐसे है कुछ। ओ सुने होए कि ट्रेनो फंसाई जा, पकड़ी जा, तो गो होए पकड़े। मछरी पकड़ी जात है। अरे बेटो, एका तो सुने ही, उ मोट बुद्धि, कैसे उ मोट बुद्धि है सार। कैसे के? अरे सब सोचे होए जैसे मछरिया पकड़ी जात, वैसे ट्रेनियो पकड़ी जात ना। अच्छा। और का? तबे तो पगलाने आऊ। ब्लड प्रेशरवा कहाँ मिले? वही ट्रेनिया के पटरिया बैठा बा। अच्छा। कटिया लेके। कौने कइतिया है? वाह, वही कइतिया। नहरवा कइतिया? हाँ, हाँ। अच्छा। तो जाता का और जा दादा? हाँ, चलते, तू चला यार। बहुत घाम होता। घमवा तो होता है यार, खैर, लेकिन चला चलते ऐसा थोड़ा सही रहता है। बहुत शरीरिया में पसीना पसीना हो। दादा, हम बहुत जल्दी में बाटेन। अरे चला चलते 2 मिनट का। अरे वहीं बैठा एक ठी खंबा है। अच्छा वहीं? हाँ, खंभो के नीचे बैठा कटिया लगाए। चला ठीक है, हाँ, हम चलते ही। हाँ, ठीक है। चलते हैं दादा। ठीक है। जय राम। जय राम। ससुरो ससुर आज मैं मारब जो गोता फूल यही है ससुरो, जहाँ जहाँ लागे ही ना, हुआँ हुआँ उनके देख निशान दिखाए ससुरो के। कहानी कहाँ सार का है? No, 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 no. देखात ना है सार, सब मछली पकड़े जात है, वो ट्रेन पकड़े गा है, कानी कहाँ। ये का है बाबू, हमार तारा फांसी पकड़ी जा ट्रेनिया। का बताई, चलती फिर से धरे। ए, हाँ, अब कित फंसे? सही जगह फंसे अब की। Oh no! हाँ बेटवा, हार्ट अटैक। ए। हाँ बाबू। का करता हो? कुछ ना, यही आ रही लहरिया ट्रेनिया लगाई है। हाँ। हाँ, ऐसे बैठा है दोपहरिया में। आ, हियाँ का करे बैठा हा? और कहाँ हो जाई आओ? हाँ। तुम कह रहे हो जो ना उनके बेटा ट्रेनिया पकड़े है। हाँ। और एक कह रहे कि तोरे जोन दोस्त हैं, उनके जो ना है, भाई लोग मछली पकड़े हैं, तो आज एक बार जो ना, दोस्तवा जो ना है, वो ट्रेन पकड़े यहाँ कलिया। तो आज ट्रेनिया पकड़े आई यहाँ तू? आज हम ट्रेनिया पे देखा, कटिया मार दी बाबू, आप बिना हम पकड़े जाब ना। नहीं, नहीं, फंसे, फंसे बेटवा। फंसे? से अरे पागल, ट्रेन कटिया फंसत रे। तू तो कहा बाबू, सब मछली पकड़े कहाँ, तू जने ट्रेन पकड़े यहाँ। ट्रेन पकड़े मतलब नहीं समझा? का समझी? कतौ गए हुए? नहीं बाबू, आज बिना पकड़े जा, मैं तो देखा। कमाए कतौ गए? कमाए गए? और का तोरे खान ट्रेन पकड़ता दोपहरिया में? बाबू, हम सोचिन तो जो ना ट्रेन ऐसे पकड़ी जाए। अच्छा? हाँ, तब तो हमें कटिया मारी सारी नहीं के तू पगलाई के बाटे। गाँव गाँव घूम के ये करता है तू। अरे बाबू, तुम तो क्या ट्रेनिया पकड़ी जाए? हम तो कहबे भाई ने, हम कहें ट्रेन पकड़ ले है। ट्रेन पकड़ ले तो हम सोचिन कि कटिया, कटिया मारा तो ट्रेनिया पकड़ लेबे ऐसे। धर सारे का झोला, धर। तो धली बाबू। धर, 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 जल्दी, जल्दी, बाबू, तो ना मारा बाबू। जल्दी धर, जल्दी। बाबू, अपना चलते ही। जल्दी जा। धली बाबू। सारे नहीं क्या भाई, वो मिला रहा ना उनके बेटौना। के? घेराऊ का है। हार्ट अटैक हुआ? वो हार्ट अटैक हुआ, उहे बतौबे भा। हाँ। हम तो जाई मछरी पकड़ेगा, हाँ। नहीं बाबू, ट्रेनिया पकड़े आवा रही ना। अच्छा। चल घरे, घरे चल। ना जाबे जो ना, हम घरे जो नहीं, हम जाते घरे चल। अब हम बिना ट्रेन पकड़े जाब ना बाबू। सारे बांध ली, घरे चलते। अरे बाबू, कहते रहा इतना जोर होता, तू ट्रेन पकड़ जाए यहाँ। अब इतने गुल्लो देखी, बोरे के ना ट्रेन चल रही। हाँ, हाँ, देख ले, देख ले। हाँ, देखा तो बाबू। बोरे? हाँ। चल, चल, घरे के तू पकड़ गया। ना जा, का करे, ना जा, ना जा बाबू, का करे? अरे वही इलाज साले नहीं के उपट गया। हम जाब ना, चाहे जो ना जा, तू देख ले, हम जाब ना। चल भी ना, चल। ना जा बाबू। चल भी। अरे बाबू, कहाँ हम जाब ना, अरे, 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 जाब ना, चल। अरे, अरे, मारे, जाब ना, कहाँ था, कहीं? आयो रे माँ। चल। चल, जाब ना, कहाँ था, चल। क्या फंसी है, फंसी है, आया, आया, आया। हाँ, हाँ, फंसी है, चल। क्या फंसी है? चल। अब तक और चौक सुने रहे, कटिया ट्रेन पकड़ साले। तू तो काकरे फिर कहा कि जो ना जाओ, हुआ जो ना उनका बेटा उन्हें पकड़ा था, कहा था ही। हम कहें उनके बेटौना ट्रेन पकड़ ले है। तो हम जाए कहा था कटिया पकड़ बाबू, तो उनका मछरिया था है। हाँ, मछरिया कह रहे हैं ना। तो मछरिया जैसे मछरिया पकड़ी जाते, ट्रेन पकड़ लेबे हम। चल घरे का। हम जाब ना बाबू कहते। ऐसे ना चल गया। ऐसे ना चल, ऐसे ना चल। कहाँ मार दिया? एक आदमी कहानी सुनावत रहा कि केहू भैंसिया टांग ले जावे, भैंसिया टांग लेबे। टांग ले बाबू। अच्छे? हाँ, जो भैंसिया ना पड़ौनो टांग लेब हम। ये तीरंदाज, हाँ? हाँ, तीरंदाज है क्या? चला सारे गोदा फेंका तो यही कटिया ला। अरे बाबू, घरा चला, मैं कटिया, बाबू। कटिया। काहे रहे जी? हम ना जाब, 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 जाब ना कहते। कैसे ना चल रहा भाई, वहीं हम जाब ना कहते। आवे लागत तोरे। ए, बल चल। लगेगा तेरा। फिर रो। ए, जाब ना बिना, बिना, बिना ले जा। घरे चल बे। ना, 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 चल बे। कैसे ना चल बे? हम ना चल, कहते हैं, का करबा तू है? रो ले आ, केचुआ रखिया का बे? केचुआ हाँ सर खोदे रहन बाबू। वही टेनिया खोदा होता है? हाँ, हाँ। तबे गंधाता है सार, इतना ममसाइन, ममसाइन। तो का केचुआ पिसानो ले थोड़े, सब कहा से पिसान लगाओ, ज्यादा बड़ी फंसत है। अच्छा, बड़काई ट्रेनिया फंसे। हाँ, हाँ। और ट्रेनिया फंसा तो झोलो में धरते हैं? और का बाबू, वो घेरा लेके आए जिसे पतनवा भूत। अच्छा, ब्लड प्रेशर बेटवा, ट्रेनिया कितनी बड़ी होत है? बाबू, जो ना कनी का डिब्बा रहा तो हम सब कहा थे। सब यही में आ जाता है। हाँ, हाँ। अच्छा, चला। जब मछली आ सका तो ना होता। नहीं, नहीं, होता है। अब देखा भाई, जलवा लेके आए तो भाई, आज बिना मारे हम जाब न ट्रेनिया, देखा तू। चला ठीक है, देखी थी। हम तो छोड़ के हम जाते हैं। ना मार्या, ना मार्या तो तुम्हें हम मारा। अरे, मरबा तू हमका? नहीं, का तू हमेशा दूसरे बेटवा हुआ तो उनका बहुत बतावा था। सारे यहीं तो वहाँ क्यों देखा मैं पटीदार। पटीदार? यहाँ कहीं बपुआ बेटवा लड़ता है। हम लड़त थोड़ भाई, हम तो मछली मारे जात है, सबको मारे चल जात है। घरे सारे। ना जाब, का करबा तू? घरे चल। घरे चल। चल। कहाँ जा? चल। चल। चल घरे का। जा, जा, घरे का। जा, जा। अरे, यहीं पे जो ना धरे या गंधात है। दुनिया हियाँ कटिया से मछरी ना पकड़ पावत या, ये ट्रेन पकड़ाएगा है। रेलगाड़ी पकड़ी है ससुरो, पागल है। ए, सार गंधात है। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही हो तो प्लीज़ हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब करें, साथ में कमेंट करके ज़रूर बताएं हमारी वीडियो आपको कैसी लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।